यह सैतिया तरबुजवा तो नीक ही लागत है। आ चली तोड़ लावा जा तो। अरे जिज्जी, ना पूछो दादा, अरे उ तो जवन घप्फा घप्फा देखाता है। चला एक एक ठो तोड़ लावा जाई, दुपहरिया में काट के खावा जाई। आहि रे बहिनी हो, आहि रे मोरी मैया, ये दादा रे दादा, ये बपई एतना फरा है, ये देखो, ई तो कोहड़ा हुआ हो ललका, जाना का तरबूज हुआ, आई निकल के कोहड़ा हो। अरे जिज्जी, तब सैतिया उ सब्जिया कोहड़ा रोज बनावत ही, एक दिन पूछबा किहन ना कि दखिनहा तोरे रोज कोहड़ा बनत है, तब कहत ही ना ये सैतिया कोहड़वा नीक लागत है, मसलैया सब्जिया नाई नीक लागत है। अभी नाई कही कि हमरे खेतवा में फरा लइके आई है। अरे ये तो हमरे तो बड़ा जोर रिस लागत है, सही बताइत है। मने यहाँ चाहे जवन हुआ था तवन पहुँचावा करी था। आ हुआ देखो अनगिनती कोहड़ा फरा, गिने भर का नाई है, लेकिन यक्का दिन लाई नाई ग ददई कि दईदी यक्का फांकी सब खाई लिया। अरे जिज्जी, रिस कहा छु दादा, ए हमरे यहाँ पहुँची रही है रोजे। कहिया ललका जिज्जी, या ललका जिज्जी, हई चिजिया धरे है, वो चिजिया धरे है। और हमार बड़की जिज्जी राम दे हमसे पचत नाई। हाँ, कही तो बहिनी है, लइके जाओ, अपन बनाओ, खाओ। और हो देखो, ये तो नहीं इनके हरा भरा जरा खेते में है, तवन कहिया मुँह नाई देखाइस। हे बहिनी, हमार बड़ा दिन से हो कोहड़ा पूड़ी खाई मन कहत है, अब आज मिल गा मौका से, अब दिया चाहे ना दिए, आज तो तूर के लइके चलब। अरे जिज्जी, रिसिया तो हमरा लाग है, मने हो देखत ना तरुआई हमरे खीरा रहा ना, और कुल बोए रहन, लई गयन दई दिया ना दू चार जोर, उनका बेटवा जब हो तब, "हे बड़की मम्मी, हे बड़की मम्मी, एक ठो खीरवा दई दे," और एक ठो बदला चार ठो दई दिया, और तवनी देखो कहियो देखाइस नाई है कि लई जा कोहड़ा तोहरा सब खाई जा, नहीं सूंघ लियो, नहीं देख लियो। राम धे कही था, यही से एकदम ई जान लियो कि जी टूट जात है। मने दियो, जौन घरे रहत है, दई दियो, और जौन उनके सबके हुआ था, तौन आँखी नाई देखौती। उहे बाजार, उहे बाजार, उहे बाजार। अरे जानी नाई जिज्जी, उनके बुढ़ऊ बूढ़ा बड़ा कंजूस हइन हो। कहिया रे एक ठो दई देबू, तो 2-3 किलो का दाम चला जाई जानियो, और अपन बेच लिया करो, कवन हिया। अरे सब खरीद के खात है, यहाँ देबू का क्यों ना खाई। अरे जानता हूँ पुराने जमाने के मनई में एक एक पैसा सिरजे वाले हुए। अरे ई ना कहो जिज्जी, हमरा बूढ़ा बुढ़ऊ है। अरे हमरा बूढ़ा बुढ़ऊ है, जानियो, जैसन हुआ था, हे जा उनके हियाँ दया, वो सब खाई नहीं है, घाटी तक चला जाए, हे उनके हियाँ दया। अरे एक ठो इनके घरे बा दादा, सल्लाहवो नहीं देखे मिलत। अहे बहिनी, मने एक मेर सब हुआ था, हो? एक मेर सब हुआ था, हमरे नहीं देखतू दादा, हमरे चाहे जौन था कुल हियाँ दे दी था महू। अरे जिज्जी, मने हुआ देखो, या कठो जवन चाकल का पायल बनवाइस है, या कोहड़वा बेच के, अरे सैतिया 40 रुपया किलो है जानियो, अरे गर्मिया में वह कहा बा मसलहिया सलहिया नाई खाए मन कहत। अरे ललका, तब मने तू कैसे जाने तू चाकल का पायल बनवाई है दादा? अरे जानियो नाई जिज्जी, अरे ना पता रही तैसा तो पहुँचबे की है नहीं दिनवा। अरे कहिया 2-4 दिन हुआ था, दिना नाई याद है। अब कहे नहीं दखिनहा मने कहिया लियो दादा, तब कहा थी, "अरे हे ललका जिज्जी, हमरे सलुआनी के पापा वहाँ से उधियरे पैसा दिए रे बम्बई से, तब वही के लिहन 8000 का।" आई रे बपई हो, 8000 का आए, ये हुआ देखो, 8000 का पायल लिहिस, लेकिन देखाइस नाई। ये तब जानी नाई बड़की जिज्जी, अरे उनके बुढ़ऊ बेच के आवत है, गिन पौते हैया नाई पैसवा, या नहीं दे दिया था गिने का, बस वही में से खसकावा करिस, खसकावा करिस, और बटुअल लई गए, और कहत रही धरे रहन अपन 1-2 हजार रुपया, वही मिला के लई लिहन है। तब तो इनके क्यों जानत ना होई, बूढ़ा बुढ़ऊ ना जानत होई है। आ जाओ जिज्जी, मने जनिहे भला वैसा, अरे जनिहे तो लिया दिहे जानत हियो। आ जब कहिया पहिरिहे आए, तो जब देखियो लिहे तो कहिए कि हो, हमरे तो गारन नैहरवा पाएन, हमरे भैया भौजी दीन है, नहीं हमरे माई दादा दीन है, तो भाई उनके जबर तो हैया है, कोनो कहे के नहीं है। अरे उहे तो जिज्जी उहे, उ नैहरवा जाए के कहत हई, जब जइहें वहाँ से तब पहिर के अइहें, तब सब जानी हाँ वहीं पाई है। अरे बियाह ठाना नाई है उनके भतीजवा का। अरे आ दादा भवानी परा जाए हो देखो, आ लिया तो का चोरी लिया, परसहिजे लिया, जवन लिया तवन सबके सामने लिया, का ओका चोराए चोराए धरे। ये तो लिहे पइहे तब ना, जनता है उनके बूढ़ा बुढ़ऊ का एक एक पैसा सिरजे वाले है। हे बड़की जिज्जी, बतुआए में ना समय गवाओ दादा, नहीं उनका भरोसा ना है कब आए पहुँच जाए और उठाए के कोहड़ा तूर लियो, लइका चला जा हमारा सब, और दूसरे पिछवाड़े कहीं चलू, दूसरे राही कहीं, दखिनहा के मारे पर की तो बिल्कुल ना चलू। ये भतार काटो का कही मने, एतना एतना कोहड़ा कस बेच डारी, ये सबही लदा है दादा, अनगिनती कोहड़ा लदा है। अरे ये जो कही था कि तूर पाई तो मार मार का तो कुलिया तूर के ले जा पाई, लेकिन ले ना जा पाई। है धइ लियो, एक ठू तूर ली, हैं? हलियो धइ लियो मुँहे पे, एक ठू हम तूर ली, और लइका आओ चली जल्दी से। हलियो हम एक ठू तूर ली, हैं? और धइ ली आओ चली, और जरा जा जाबे, ओसनाई पर सही नहीं तो चोरिया सही। मम्मी रे, आज हम कोहड़ा बनाए और पूरी हुआ, आज हम खाब। तब से कही तो चलो खेत से ले आओ, चलो ले आओ, यार वार लगाए हैं। या मारे दहिल पूत, तब एक्कै काम रहत है। अरे तुम्हें यहाँ एक्कै काम आवा, हमें बावन काम रहत है। कहन तो है चल ले आओ, तब तो नहीं आया है। हम तूर पाए बतना गड़ू गड़ू कोहड़ा बा बड़ा बड़ा, और जौन छोटका है ना, छोटका रह जा। हम नहीं चलो, चलो तूरो। आई हो बड़की जिज्जी, अरे दादा, ई तो आई, अब का होई? अरे राम हो, अरे कोहड़ा धइका लुकाओ हो ललका, अरे लुकाओ दादा। अरे मम्मी, हे दिया, क्या कोहड़ा तूर के धइका गा है? अरे अब तो दिया जरि गा, जरि गा बिल्कुल से दिया। का जानी कौन उखर पर चला गा, भगवती माई का नाई लई गई। कोहड़वा सुलगाए दे तूर के का जानी कौन धई गा, ये का चमकटिया माई लई जा। मम्मी रे, तुरंत ना पाई गे, अब चल लइका जल्दी से। भाग दे जरा पूत, तेरे ढेढ़ा में आग लाग है। अब का जानी दुइया ठू लइगा कि और लइगा ददाई। मने हो देखत 200-400 का कोहड़ा लइगा। या मम्मी, कौन पता सड़ा हुआ टूट गया, भलाई गिर गया हुआ झगड़ा पर से, अरे चिरई उरई काट दिया हुआ। हाँ, इहो बतिया सही रे कल्लुआ तोर। इतना तो हमरा दिमागवा ही ना आई है रे तोहरे खानी। आय? हाँ, सही कहा थी, क्यों तूरे होत तो लइका जाती, का करे छोड़ के जात। अच्छा, ले ले, चल, उठा एक कोहड़ा, चल, एक कोहड़ा हम ले ली, चल लइका जल्दी से। या मम्मी, लइका दुनो चलबो तो दादा कहिए दू दू कोहड़ा का करे लावत हियो, तब बोलबा करी है। अरे तो चलो ही नहीं, के मिली अब दई देव 10-20 का, एक ठो लइका चलब घरा खाली। वाह लिया दादा, केतना मेहनत से तुरबा की है, अब आई गे हंगाए लइगा कोहड़ा, या का भगवती माई लई जाए, कलुआ पहुंचा रहा था, नहीं आए होती कोहड़ा पूरी खवासा रहा, त ढेर मर्दा माग लाग रहा था। अरे जिज्जी तो का भय हो, कोहड़ा कमी है, तू लिया जा दूसर दूसर और लेके चला जाए अब। आई कौन के बुढ़ौआ फाड़ पड़ी है, तब नहीं ठीक है, ललका सही तू लिया हो जल्दी से। आहि रे बाबा, ई होत देख रे, देख ले। ललकिया रे होत देख दादा, ई तो जौन बड़ी का बीछी दादा, ई कोहड़वा में। अरे राम हो, अरे दादा कहाँ पकड़े, नहीं, नहीं तो आज हम गए रहन। अरे रमई हो, अरे भाग ललकी भाग। ये दादा होई दखिनहिया दादा, यही खेतवा में बिछिया जी आए ही रे तोरे। का कही के दखिनहिया का, नहीं कहत बनत है। मने होत देखो दादा, बच गवा के नहीं तो अब्बे कुछ काए रही। अरे बहिनी तो घुमर के आवत ही हो। अरे भागो दादा, कोहड़ियो कोहड़ा। अरे राम, ई तो हमरे वरिया घूम परी। अरे राम हो, अब का होई दादा ई? ललकी भतार काटी हमरे ऊपर से उठ रे, बाहर आए परी, कौनी में चलत रही। बड़की जिज्जी भागो दादा, भागो। अरे पिछुआइन ही बिल्कुल से दादा, ई पिछुआइन ही। दादा, क्या हुआ, क्या हुआ दादा? भूत हो कि भवानी हो, क्या हुआ? कि खेत का रखवारी हो? अरे दादा, जाई हमरे सब अपना तूरब, तूरब। अरे दादा, तू जाओ यहाँ से, जाओ, जाओ। जिज्जी, अरे सही कहो, कौन पता दानो वीर बाबा हो, हो। ई दखिनहिया दिए थे 12 मास अपन कुल चीज चढ़ावत हे रे दादा, खेतवा रखावत होई है। दानो वीर बाबा, जाओ दादा, जाओ, हमरे सब ना तूरब को कोहड़ा, जाओ। गई रे ललकी, गई कि नाही? ये उठाई देबू, देखा देबू तब तो। अरे चला गा बड़की जिज्जी, उठाओ और चला भाग के कोहड़ी कोहड़ा भाड़ में जाए। ये उठाओ दादा, उठाओ रे मोरी मैया हो। करिहैया लागत टूट गई, करिहैया टूट परी हो एकदम से, गिर परी हो ना, यस तोहरे जान परत रहा भला भाई नहीं का। अरे हमरा ही अखिया से कम देखात है, अखिया में चटाई गए तो तुम्हें कहाँ से उठाई दादा। चलो भाग के घरे और कोहड़िया कोहड़ा जाए भाड़ में।